कलुआ, ई तो बहुत बढ़िया बताए तैं। अब रुक, देख अब हम कैसे बेचित है, तनिक घरी में बहुर्र कइ दीत है पूरा। लई ल्यो सब्जी ताजा ताजा, हरियर हरियर बढ़िया बढ़िया, बहिनी लई ल्यो, भैया लई ल्यो, तोहरे दुआरे आवा सब्जी। अरे बड़की अम्मा, अब बढ़िया एक बेची हो सब्जी, अब देखो कैसन बिकाई। अरे माता जी, बताओ कैसे दिहो सब्जी? आ दहिजरा के पूत, तोकर हम माता जी देखाए परित है। सब्जी लियो दहिजरू पूत, चाहे भाड़ में जाओ, लेकिन हमें माता जी ना कहो, हैं? तो हमार 30 साल उमरिये बढ़ाई दिहिन। अरे माता जी, इतना गुस्सात काहे बाटू आप? बस इतने में इज्जत संभाल के तू चला जाओ यहाँ से, बस, नहीं तो बस तोरिया मोरिया बचा है, उहे होई के रही। बड़की अम्मा, बहुत नीक कहे इन्हें तो। नाई, इन्हें देखो, इनके बोले के तनिको तमीज नाई है। मनई जस जेकर उमर देखत है, तस तेका कहत है। ई नाई कि 25 साल बिटिया कहिया, 20 साल के लड़िका चाची कहे। और एक तो हमरे झिनकू क बप्पा नाई देखाई पड़ते, देखाई कहाँ चला गए हैं, नहीं के गुस्सा लगवावत है। बड़की अम्मा, हम जाई देख आई, बड़के बप्पा घरा काव करत बाटे। नाही कल्लू, जाओ ना अबहीं, ऐसे कि जब तक हम बाटी तब तक रहो ना, तार बड़के बप्पा उते हुइहैं। आई गयो, काव करत रहो अबहीं तक तू घरा? कौने दीदी बहिनी से बतुआत रहो? अरे भैंसिया। काव कहो है? अरे कहित है, अरे जौन भैंसिया राखे हियो, अब वहीं बाँच रहे के पड़त है। जैसे वहाँ से हटो तैसे मूड़ी उठा के ताके लागत ही, फिर जाओ थोड़े छिड़क दियो तो फिर खात ही, जैसे हटो फिर ताके लागत ही। हमार तो जीव कच्चा होइ गए ये भैंसिन से। सुबहिया से कुल्ला चाय नाहीं पिए बाटी, घर ही पता नाहीं कान का करत रहे, नाहीं सोचे अच्छा लाओ दुकनिया बाटी तो लाओ एक कुल्ला चाय बनाई के दे आई। अब बेचो, हम जाइत बाटे घरे, अब खाना ना बनाई लिया तो लगे सनेसा भेजो तब आयो। का रे कलुआ, का भा है? केहू कुछ कहिस है का? देखा उधी यहीं तभी हमरे ऊपर। हाँ बड़के बप्पा, एक जने आए रहे, अम्मा कहिया माता जी कहि दीन बाटे, वही खातिर अम्मा, बड़की अम्मा दिखौदी बाटी। अच्छा, अब समझेन, ई बात ई है। अरे तो जेका ससुरे कहे को होते, हमें बप्पा जी कहे दिन भर ना, उन्हें माता जी काहे कहत है? अरे बनवारी भैया, ई सब्जी उब्जी बेचत हौ? हाँ, ये मोटकी हमरे शुरू कीस है, तो ई हमहू लाग रही थे दाहिन बाँव। और कहो, का हाल चाल है? का बताई बनवारी भैया, हाल चाल तो बहुत बुरा है। भैया का तोहरे तबीयत बहुत खराब है, लड़कनों का पढ़ाई लिखाई कुल छूट छाट गए, घर पर स्थिति बहुत खराब है। अब तुमसे का बताई हम? घर का स्थिति बुरा है, का होई गए हो? कबे बताई उताई नाई, का भय? का बताई बनवारी भैया, जनते हो कुल स्थिति। आज 2-3 दिन होई गए हमरे घरे चूल्हा नाई जला है, जानो, और ना कोनो साग सब्जी रहा कि मने आलूयो आलू नाई रहा कि उबाल के खाए लिया जाए। अरे तो जब ऐसन बात रहा तो बतावे के चाही ना, आखिर में गाँव गढ़ी कौने दिन रात कामे आई हैं। अच्छा तो अब आई हो तो सब्जी लिहे जाओ, और जौन देखी 100-200 रुपया हुए भाई दे दी मौके पर, यहाँ ले जाओ, काम चलाओ आपन। बहुत बहुत धन्यवाद बनवारी भैया, बहुत बहुत धन्यवाद आप कहिया। अरे अब हमार धन्यवाद के कौन बात है, ले जाओ खियाओ पियाओ लड़कन का, और घटी उटी तो फिर बताई, ठीक है, परेशान ना हो जाते। हे बप्पा, 10 रुपया दे दो, जाई चाट खाए आई। बस ससुरे नहीं के, 10 रुपया दे दो, 10 रुपया दे दो लगाए हैं, कहाँ ना रहा पैसा? दे दो बप्पा, जाई खाए आई। अब बस दे दी थे, दुई ठो यह काने को है, काने जरी बस खाए ले हुए, ठीक है, जब घरे खाना वाना खाओ से। जाई तो बड़की अम्मा से कह दिया, ये सब्जी दीना, पैसा दीना। तो रुक, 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 रुक। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा। का हुआ कल्लू? बड़की अम्मा, बड़के बप्पा राम करी कहिया एक झोरा सब्जी दीन बाटे और 200-300 रुपया दीन बाटे। हम 10 रुपया मांगे, हमें नाई दिए। हम कहन दे दो, हम चाट खाए आई, तो हमें भगाए दीन। कहिन जाओ तू घरे। रुक जाओ, इन्हें भगवती माई लूट के लइके चली जाए, इन्हें हैजवा धरे, ये घर के घूर के है दादा, ये घर के घूर के चली। तब राम कलिक भतार काटो, कोनहू के पूछी तब वनहू बताई थे वही लागे। बैठो दखिनहा, आई थे हम।